ले आई है यार। तू रोज रोज बथुई लेके आवत है, आज हम सपैता ना बनाउब। सपैता खात खात उबियाई लाग गए हमरे। पगलान या का, फुलान बथुई सपैता बनउबू तू? ए ढिल ढिल के पापा, आवा चाह पी ले। बिलौनू गाड़ू, कहाँ दबान हा मारत हा तू? आवा चहिया पी ले। चार दाँव चाह गरमा गरमा धरे, बिलौना काटा का जनी कहाँ मारत बाई, चाहियो न पे, चाहे पे चाहे जिन पिए, मरे का जनी कहाँ, मरे जे मर जाए। साला बताओ कितनी बथुई है इनके ते। बताओ, बहुत बथुई है। हमरे घरे वाले कौनो टेंशन ही नहीं है। मार बथुई देखता है एकदम गांजी है। उधर बतावा गोरू चर ले यहाँ, केहू खेत बारी देखाई न आई है, बस खाए तेज यहाँ सब। हमरे एक जनी बूढ़ा है, उनहू नहीं आ पावती। वहीं बैठे घरे गचर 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 करत रहती। बताओ, तमाम यहाँ बथुई भया है। आए कुचार लेक चाही, बतावा गेहूँ एकदम बढ़िया फर्स्ट क्लास होइ जाए। बतावा गेहूँ एकदम दबाए दे है। चलित बूढ़ा क बताई, वहीं पतोह है, उ सारा काम करती है, तब वो बैठी रहती, पता नहीं का होइ गया है। चलित घरे बताई इनका, बताओ बुढ़ापा के हम परेशान होइ गया है। अरे बाप रे, अरे कहाँ राम। बिलात रहा बुढ़ऊ तू? अरे भगवान, हे मालिक। बहुत हाफत आवत हा। ले आई है यार। तू रोज रोज बथुई लेके आवत है, आज हम सपैता ना बनाउब। सपैता खात खात उबियाई लाग गए हमरे। पगलान या का, फुलान बथुई सपैता बनउबू तू? हम जानी सपैता बिना लाए हाँ। गेहुआ मोही मार गांजी या बथुई, उहे या उचारत रहे हैं। तो का उचार के करी? आवत है, थक गए एकदम, बताओ, सबेरे से जुटा ही, केहू जने जात ना पाबू खेत में देखाए जा, गेहूं ज्यादा बथुई देखात या हमन। ए बुढ़ऊ, ये तो हम खेतवा करी, ये तो घरे करी कमवा। घरव करा, खेतवा चला देख हम, ठीक है ना, एको गेहूं खाए मिले ना। का करी, घर के सारा कमवा हमइन करे, दुल्हनिया एको काम करत ना है, सारा काम हमइन से करावत गया है। अब बताओ, पतोह लाई था भी तू सारा काम तू करत गया, वो ना करती है। वो एको काम नहीं करत। अरे बाप रे, बताओ, काहे कमो ना करती है वो? अब का जानी काहे ना करत गया, तू तो देखे गए रहे, कहा जाए दुल्हन देखी आई अपने बेटवा का। अरे तो अपने हिसाब से सही देखे रहे, उनके बाप से कहे, कहे हमार लड़की पढ़ी लिखी है, एकदम सारा काम घर के कइ लेत है, एकदम अच्छे का। एको काम ना, चूल्हा बर्तन तक लगे, उसमें ओकर कपड़ो धोवे क हमका पड़ जात है। अरे बाप रे, ऐसे तो पतोह है, बतावा, इतना कामचोर है, एको काम ना करती है। एको काम ना, झूठाऊ के एको काम ना, अपन खाई टाठी तक ना धोवत, आराम से बेडे पर के मोबाइल देखे बस, कहे बूढ़ा सब करा तुहिन। बताओ, अबे तक तो हम खाना खाए पावत रहे आराम से, सोचे कि काम करती है, आज तू बताओ, ये काम ही ना करती, एक साल बीत के बताओ, पता ही ना चला था काम ना करती है। तू काहे बताओ तू ना हमसे? तोहका हम जान बूझ के ना बताई थे, हम कहे झगड़ा होए। खत्म। झगड़ा होए, झगड़ा होए। हुआँ चला खेते में काम करे गया, उनका बोला पता होगा, हम समझा देते ही। तू समझा? काम करिए। हट के आवे, बोलत ना है हमसे। तू ही सब बढ़ाए है, जान ल्या बूढ़ा। हम का बुढ़ऊ बढ़ाए ही? अब बढ़ाए आइए यार, जब शुरुआत में आए तो कहूँ पतोहिया, ले बिटिया, बिटिया, रुक, हम कमो कर लेते सारा। अरे बुढ़ऊ, जब उ नई नई रहे, ओका मया भइगे, अब जब होइगे, पुरान होइगे है। हाँ, तो खोपड़ी चढ़ाए या तो अब चढ़ के मुतबे करे। खुद हमरे चढ़ के बा, का करी अब हम? हाँ, चढ़ गया है। खत्म। बेटा वैसे है। बेटौना वैसे है, वैसे पतोहियो कह दिया, खुदे करे या मूड़े चढ़ाए या तो मिलबे करे सजा। बुलावा, हम समझावा तई, देखा हाँ, तई का। बुलावा तई। काहे काम ना कर। दुल्हनिया, दुल्हनिया, हियाँ आ, ता बाबू बुलावत हाँ। का बा अम्मा? या सुन, बाबू का कहत है। का बा? का बा, केतना बिना घर कमो ना करती है। एक काम नहीं करती है। तू करत का? सारा काम तो हमइन करी थी। हम बहुत करवाई थी। एक काम करती नाहीं घरे, खाली हाँ, तो बेटा। अरे, ए, मुँह सुना, ए, बिटिया है, मुँह सुना। काहे खनवा वनवा नाहीं बनावती है तू? ए तो बाटी। अरे, ए बाटी, तोहका बिटिया काहे बियाह कइके ला आई, केथा बिना? ई बिना ना, सारा घर के काम तू करा, खेते के काम वो करे। काहे करी हम? खत्म। काहे ना करबू भाई? करब ना। देख ले, ऐसे टिपिर टिपिर जबान चलत गया है इनका। कौनो काम कहित करे के तो करती नहीं। ना करब। ये तो खड़े जवाब देत गया। ये तो तुहिन मन भर करे या तुहिन करे या जौन बढ़ाए हाँ, यार। मन भर करे, तू तो देखा ही करे है, तो बड़ी सुंदर है हमार पतोहिया। वही बेटवा का अपने बोला, फोन का ही नहीं तो ये सही ठिकाई है ना, इतना बताओ काम है ना करिए। बोलावा तू बेटवा का अपने, हम अरे ना बिटिया तोका लिया है, ये बिना काम करे बिना, तोरे बाप जी कहन कि हमार बिटिया बहुत काम करत है, पूरा खेत बाड़ी सारा देख ले, घर के पूरा पढ़े है बीए तक का। दहेजो तो ले रहे हो तो ना, जितना मांगे सब पूरा हमारे बाप दिए से। अरे तो दहेजवा ले ही, हमरो बेटौना तो नौकरी करा तबे तो ली नहीं दहेजवा, ऐसे ना ली नहीं। तो का करी हम नौकरी करत, तो इन सबको देता का हमका देता? आ तोका ना देते मतलब खर्चा पानी? कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। नहीं, हमका ना देत, हमार पापा ही देत हा। अरे राम हो, ऐसे पतोह पड़िया बतावा, एको काम न करबू त कैसे होए बतावा, कैसे चले? हमका का पता कैसे चले? गया। हम तो भैया ना झेल पाउब, तुहिन झेला। हमहू ना झेल तब तो देखे करे बड़ी सुंदर गया हमार पतोहिया। सुंदर तो है। बियाहवा करब हम वही पतोहिया से करब, बहुत दहेज देत गया है। अरे वो समय देखे करे तो समय सही दिखा नहीं कि हमका लाग ठीक ठाक बोले चाले में, अब है तो उल्टा जवाब देत क्या है तो। हाँ। अच्छा। झेला तू। करबे ना, तू सब ज्यादा करबे तो दहेज केस कर दे, बता देते हैं। हाँ। दहेज केस कर दिए, बताओ, इधर फंसा दिए हम, तू जेल चला जाबे। जाबे है ये। इस मानिए ना, इनके बाप के लगे फोन लगा, बतावे समझ में आए। हाँ, ले फोन लगावा। तू ही ना इनके बाप के लगे बोलावा। लगावा, तू ही, तू लगावा बाप के नहीं, तू लगावा। ठीक है। के लगावा इनके बाप के लगे, तब समझ में आए, इनके समझ ना होता है। समझ गया। बहुत हाँ, लगावा, जौन टिपिट टिपिट जौन बोलत हैं यहाँ। हाँ, लिया के आए। लिया के आए हैं। तोरे बाप के लिया के अब बुला देते, फैसला हो जाए, ठीक है? का वाला हो गया? खुदा ही तो गा रहे हैं। राजा खुदा ही जी। रहे। बताओ, इतना उल्टा जवाब दे दिया, हम कहो जनबे ना भाई, इसे बड़ी सुंदर ये है ना, देख के आप भोगा अब। सुंदर तो है ये। करवावा जितनी सारा सुंदर काम। या वही से इतना बुढ़ापा में जो है ना, हमसे सारा काम करवावत हैं। इनके बाप के नंबरवा कवन आ, निकाला तो नंबरवा तनी के बाप के, इनके लगाई फोन फटाक से। इनके बाप का नंबरवा इही में होए, हेरान बाटे। जल्दी लगाओ, कामे नहीं लागत है, बताओ, साल भी होई कि तू बताओ ना, वो इतनी मन बढ़िया है। का करी? हाँ ना ल्या, फोनवा जात बाटे। लगाओ इनके बाप के लगे, हाँ, बात लगाए ही। या जात ये घंटी देखो, उठाओ। हाँ, लगाओ इनके बाप के लगे फोन तो। हेलो, हाँ समधी जी, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। और बढ़िया बा? हाँ, हाँ, सब बढ़िया, अपन बतावा। हमरो ठीक है हो, वो सिंचवा दी नहीं। का सुनत क्या? ए, चुप। हाँ, कहत रहे तो बिटियो में यहाँ रही, त चलाऊ तो समधी, तो वही बिना बुलाए यही तो का। अच्छा, अच्छा। मयान। हाँ, तनी चला उते बहुत मयान यार रोवत वोवत गया, तनी का काम है समधी जी। चला, कौनो बात ना आवा, चला आओ तो हमरे पास कौन कमो है यार, घूमत टहरत रहबे करी थे। हाँ, ठीक है, आवा घूम जा तनी तो। हाँ, हाँ, ठीक है, आवा। ठीक है, रखा। आवत हाँ। झूठ न बोली, तोहरे बापो ना उतरे भाई। आवा इधर बताओ तो ये भाई फैसला हो गया। तो देख ली थी का करत। तू रहबे या घरे में यहाँ रहबे करबू या चली जाबू? ये तो बने खवउबे करी है। बुढ़ापा में बतावा, हम इनका बने खवाई? बियाह कर ला कर भगा के बेटौने ना आया नहीं भाई, और फैसला हो गया सही, वो तो मान ला शहर में है। बुलाए ले। खड़ी बात नहीं, पीछे धर गई। लगावा, लगावा। लावत है। बूढ़ा, लगावा, हाँ, ई कुर्सी लगाए दे। आवत हुई इनके बाप जी। हाँ, गोड़वा से घर आवत ही। घर आओ भाई ने। बैठा। भाई, खाना ना बनाए। तब जय सीताराम समधी। जय सीताराम, आई तो गया। सुन लगते रहे। हाँ, हाँ, चला ठीक है। और सब ठीक है? हाँ, सब बढ़िया है समधी जी। फोन करे रहे तुम, प्रतापगढ़ में थोड़ा काम रहा ना। हाँ। और बतावा? और एकदम ठीक है, अपन बताओ, सब बढ़िया है? हमार तो एकदम चकाचक का है, खेत बारी एकदम नंबर एक है, चार ठी मनई लगा दी ने, थोड़ बहुत घास ना तब उचार डाए। हमार का बताए, हमार खेत बारी साला बथुई एकदम निपात भया है, और केहू जाते नहीं काम है करे वाला। अरे चार ठी मनई गौनक कह दे, सब कह डरिए खुदे। का कह रही है भाई, इतना पैसा ना है, तोरी खान बढ़वा ना है कि हम ओका कह पाऊबे मनई हम। तो दवाई ववाई पहले से मार दे एक रहा ना। वह दवाइया तो नहीं मार पाए। चला ठीक है, अब जोन बात करे के लिए बुलाए, ओका बात करा जाए। हाँ, हाँ। हाँ, कहा थे तो आप बिटिया भाई खाना बना के ना देती है, दोपहर हो गया, अभी तक हम भूखे आई। खाना खाए ना, बहुत समझाए लेकिन समझत ना बा तो बिटिया एक परसेंट के। अच्छा, तो ओकर बात छोड़ा, जो सोफा दिन में बैठा था कि नहीं? सोफवा पे का बैठा बे यार, पूरा दिन तो खेते में काम करते हैं, ये सोफा बैठे टाइम कहाँ बाटे? अच्छा। सोफा तो बात बिटिया बैठत गया है। चला ठीक है, ओकर बाद आराम से लड़के देखत गया मोबाइल। हाँ, कौनो बात ना बा, जो टीवी देने ओकर देखत हो गया। टीवी या का देखब, टीवी या ये मोबाइल देखे जोगे नहीं है, टीवी देखे जाबे, बतावा ए तो बुढ़ऊ है ने तो डेढ़ी ना, हम तो जवाना, हम तो बूढ़ा ही, हमका तो घरे में तनिका हले ना देते, टीवी का देखे हम तो जल्दी अंदर एक सकलियो नहीं देखे के पाई अंदर, वो का करती है, का ना है। बतावा, तोहरे बिटिया के शादी भए एक साल होइ गया है। हाँ। अबहीं बूढ़ा हमकी बतावा, हमका बतावत यहाँ है कि एन एको काम करती ना, हमका बतावा, अबहीं पता चलता है। तो बतावा, ऐसे ऐसे तो बिटिया एको काम ही नहीं करती है। नौकर धइले। हाँ, कहत ही समधी, अबहीं नई नई आया है, अबहीं नई नई आया है, 4-5 साल रहे तो ओकरे बाद जौना खेते में लग जाए। एक साल होइ गया, अभी नहीं, नहीं आया। एक साल होइ गया, 20 साल होइ गया, तो करिए कमवा। जब सब बुढ़ाई मर गया, निपुर गया। अरे, अबे गदेला है ना, अबे गदेला है। एक माई छोड़ा तो एक माई पाए। हाँ, दोनों जने अच्छे समझौबे, सब करिहैं ना। गदेला ही टिपिट टिपिट जबान लड़ावत, यहाँ गदेला ही हमरो सबका बिटिया रही है, जबान ना लड़ावत रही। इस तरह नहीं, उस तरह। ये पतोह तो ना देखे भाई, मऊ गाँव में देखे, बहुत पतोह है, लेकिन इतना उल्टा जवाब ना देती। तब तो कहा हमार बिटिया बड़ा काम करत है। जान ला मन बड़ करे। हाँ, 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 चुप रहा बेटी। अरे बाप, हमार मूड पिराए लागे उनके तो सुने बात। जौन जौन माँगे ओका ओका दे दीन समधी जी, ठीक है? तब तो कहे एका चाही, ओका चाही, बड़कई गाड़ी चाही, सब तो दे दी था, और का चाही? अरे ए बिना 5 साल अबे घर में रहाई द्या, काम जौना बाद में करे। हमार बतिया सुना, जेकर भी शादी बियाह हो, सब दहेज देत ही। अच्छा। आपे दहेज ना दे के बहुत बड़ा जग लूट ली ना, सब दहेज देत ही। लेकिन का बिटियो काम करे के चाही, ठीक है? हाँ, तई जग लूटे है, हम जौन जौन कहे ओका दी नहीं है। हे बुढ़ऊ, फैसला कइ द्या, का कहत हन, ये तो उनका बिटिया काम करे ना, या फिर उनका बिटिया लेके जाए आप। काहे जाई, हमारे दुआरा में ही रहब। अगर इस ना मनबे भैया ना, इनका न समझ हुए तो हम जाब थाने, केस होए, तू जाबे थाने, अब वही होए फिर फैसला होइ गया, जान ल्या। चला, कौनो तो बात वही हिसाबे समझाई दे, जेवने हिसाबे तोहार बिटिया सही से काम करे लागे। ताकि हमसे खाना ना बनवाए खावे। कहा तही। बनाऊ, तू ही बनाऊ। चुप रहा बिटिया। कहा तही समधी, हाँ। अपने बूढ़ा कह दे कर, समझाए देवा कर, अबे गदेला है ये यार। अरे बतावा, कितना समझा चुकी है, समझा के हार चुकी है, हम हार चुका ही। बहुत पतोह हम नहीं देखे। लेकिन समझ के बाहर ही यहाँ। बिटिया, ऐसे ना करे के चाहे, जैसे हूँ अपने अम्मा के जौना देख रेख करत यह, वैसे एनहू करा। ना, ये तो पराई है, ये तो ऐसे समझत के हैं। ये तो हमका बूढ़ा आपन समझबे ना करते। तई हम सब कई दिन जौना तोहरे खिया उबे, ठीक है? अब जौना अच्छे से हो, हम जात है, ढेर काम है। तू कहा था तो मान लेता ही ना, हम मानी तो नहीं, गलत बात है, ठीक है, चलते ही समझी है। चला ठीक है, जरा पानी उनी पी लिया। नहीं बिटिया, घरे कहाँ पानी पिया जाता, चलता है वो जौना पहुँचे अपने खिया। चला ठीक है, बनाइए खिया, ठीक है ना, फिर बुलाओ। चला खाना बनावा। चला खाना बना के ला।